ई साल फांस आए धरा रहा, जहाँ चले हमका 10 साल, हुआँ सुलंठी जाब एक्कै सेकंड मा। तुम्हें इतना नहीं पता है। हमारे घर में करम फूट गया बाटे। इनके साथे बियाह होइ गवा जवन हमार। दिन भर घरहिन में घरघूस लगाए रहिहैं, आवाजाही लगाए रहिहैं, लगाए रहिहैं। अबहीं निकर के गए, इनके पता नहीं न कहाँ गा हैं। जब कमाए जाए कहो तो हम ना कमाए जाबे, जब कहो हम ना कमाए जाबे। घरहिन में रह के बताओ काव करिहैं? सबके मनसेधू नीक नीक पहिनावत आ, ओढ़ावत आ, का हमरे शौक नहीं लगता कि हमहू नीक नीक पहिनी ओढ़ी? एक एक ही चुड़िया बताओ कहिया का आए, फेंके रहन है। कैरुआ से कहत हन कि हमरे हाथ की चुड़िया सगरो फूट गया है, हमरी ताईं चुड़िया लाए दिया, नीक नीक कंगन लाए दिया, लेकिन नहीं सुनिन तो नहीं सुनिन। जौन चुड़िया फेंक दे रहन अपने पिछुआरे, उहे चुड़िया पहिरे हन एक एक ठवर। कौनी खान हम जिंदगी बिताइत हन, वका हम ही जानत ही, लेकिन इनका कुछ समझ में नहीं आवत कौनो चीज। और हमहू, हम बहुत खराब मनई हन। अबहीं तक का सब कई दिहन ना, आज एक झाड़ू हियाँ मारब ना, अइहैं जब पूछिहैं ना, तो बताउब इनका। तू हरदम खटक के चढ़ी बैठी रहत हो। तू हमें काहे देखे हरदम जरा बुतान रहत है? अरे कुछ काम धाम कर लियो। आओ बैठो, हम नीक नीक बोली थी, हरदम जरा बुतान रही हैं। अरे कुछ झाड़ू साड़ू मार लियो, बर्तन सर्तन मांज लियो, हरदम खटक के चढ़ी बैठी रहत हो। हम ना झाड़ू पोछा करब, अपने माई क कह दियो, हाँ, झाड़ू पोछा लगावे। तो तू का करे आई हो? हम का करे आई हन? बस खाली भाई टहले आई हन हम। शौक सिंगार का हमें जरूरत नहीं पड़ता है। हम अपने नैहर में रहेन है ना, मेर मेर के पहिने ओढ़े के पावत रहेन। जब से हम हियाँ आई गए हन, तब से हम तरस जाती हन पहिने ओढ़े का। पहिने के नाय पउती हो? का पहिनावत आ, ये के खिचुड़ियावा, वो फेंक दिए रहन त लइके आन पहिन लिहन। कई रोज से कही थी चुड़िया लावे का। तोहरे हरदम फूटिन रहत है चुरिया सुरिया। 6 महीना भवा चुड़िया लाइके दे रहे हो, ऐसे चुड़िया लाइके दे रहे, चुड़िया कई दिन चलत, काम बूत करत रहत हो। हमरे अम्मा हरे 2-2 साल पहिनत रही वही चुड़िया, तो सबके कहानी कैसे महीनों में नहीं चलते, फूट जात है चुड़िया। एक दिन लाइके धइ दे होबो ना, तो पूरी जिंदगी वो चलते रहा हुए, कुछ चुकते ना रहा हुए। हमरे अस मेहरारू बाटी, तोरे घरे बंटाधार होइ जात बाटे, सब चुकिन जात बाटे। रोज इनके कौनो न कौनो चीज घटे रहत है। नीक नीक दुनिया पहिनत है, ओढ़त है, हमरे शौक नहीं लगते का? तुम्हें कतरा दिन से कही थी हम परदेस चला जाओ, परदेस चला जाओ, काहे ना जाते हो? या, अब ढांसा ही लागी नहीं है। हम परदेस ना जाबे। तो ऐसे रही जैसे बनी हन हम, मर के कुकुर भाए हन, ऐसे रही हम। नाही तो हम अकेले परदेस ना जाबे। तो हमहू चली जाई, इतना तोहार दिमाग खराब भा बाटे, तो घर कमवा के करे, खेतिया बारिया के करे? हम खेती बारी देखब, घर दुआर देखब, तू जाओ परदेस करो। दुनिया का मनसेधू नीक नीक पहिनावत आ, ओढ़ावत ना सबके मनसेधू। और तोहरे शौक नहीं लगता कि हमार मेहरारू ऐसे एक ही 50 रुपल्ली वाली साड़ी पहिने बा, एक ही चूड़िया पहिरे बा, काने में बताओ कुछ असमाही पहिरे बा, गोल्डन सोल्डन वैसे पहिरे बा। हमहू नीक नीक पहिनाई ओढ़ाई, जहाँ लई जाई, मनई कहे कि फलाने मेहररुआ एकदम लल्लन टाप लागत है, लेकिन एकरे सबके ताईं तोहरे कोनो फिकरे नहीं रहत है। हम परदेस ना जाबे। खांसी आवत है, काल से कहन दवाई ले आओ, दवाई आई हमरी नहीं। कवन कवन चीज बताई हम, कवन कवन चीज अपने नैहरे से मांगी हम? जब हुआ नैहरे, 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 नैहरे। हमार भैया, हमरे भौजी के ताई, अब की गए रहन तो हम देखेन है, तीन तल्लक झुमकी बनवाए हैं और पांच ठप्पा क मटर माला, और एतना चाकल पाव जेब एक एक पौआ का बाटे। अरे तो कहि दियो तोहार भैया बनवाइ दिए तोहरो ताए। अरे तो बियाह गवन कइ दिए ना, अब काहे के बनवाइ दिए? काहे के ताए बियाह गवन किए हैं? तोहरे भरोसा किए हैं ना कि तुहिन पहिनाओ ओढ़ाओ, इनका देख रेख तुहिन करो। अब उनके जिम्मेदारी खतम बाय। हम अपने नैहरे में ऐसा नहीं रहन है, जौनी मेर तोहरे घरे बिताई थी हम। यही तोहार 24 घंटा एक्के डायलॉग रहत है, हमरे नैहरे, हमरे नैहरे, हमरे नैहरे, हमरे नैहरे, हरदम नैहरे बखाने करे डारत ही। काहे न नैहरे के बखान करी? जो हमरे नैहरे के मनई लायकदार है तो बखान करी कि हम लायकदार न होते तो ना बखान करी। दम नैहरे के बखान करत ही, हम शहर वहर ना जाबे। तो हमहू छोड़ के नैहरे चली जाबे, एका जाने रहे हो, हम ये घरे रहब ना, ना एक टहल करबे, नैहरे चली जाबे अपने। अतनी तेज खांसी आवती है, काल्हिन से दवाई कही तहन, दवाई लाए दिया, लाए दिया, लेकिन कौनो फिकिर ना है ना, चाहे हमार जीव रहे, चाहे आजे निकर जाए, सिर्फ काम होए के चाही, काम होए के चाही। आवे, ऑर्डर लगाए दिए, बहारियो ना, बटोरियो ना, ई ना कियो, ऊ ना कियो, बस इहे करे के बाय। लियो दवाई खाओ, अबे खांसी तुरंत तोहार चलिए। इतनी जल्दी कैसे तू डॉक्टर किहाँ पहुँच गया? डॉक्टर किहाँ नहीं गए रहे ने, ई घरा वही डेहरिया में रखी रही, लियो। ई सल्फास आए धरा रहा, जहाँ चले हमका 10 साल हुआ सुलंठी जाब एक्के सेकंड में। तुम्हें इतना नहीं पता है, घुन लाग रहे गेहुआ में, वही ताई धरे रहे ने सल्फासवा। ई सल्फासा? ये खांसी की दवाई लेके आवा है, तू सोचत हो कि हम मरी जाई। तेरी खानदानी दवाई है। भाड़ में जाए तोहार दवाई और पानी, हमरे बस का नहीं दवाई पानी। एका लायक हमका दिए तहाँ सल्फास। काम धंधा चलते नहीं ना। हम सोचेन घरा रखी है दवैया, दइ दी, साला वह सल्फास निकरिया। कहाँ से लाई दवाई? नेकी के जमाने नहीं रहेगा। केहू का उधार बेउधार सामान दिए लायक नहीं ना। बताओ, इनका आजे का, इनके बहिन का ब्याह रहा तो हम 3 साल पहले सामान दे रहे हैं। और भाई हमार 50,000 बाकी बाय, और ये हमार दई नहीं पाइन। सोचे ना जाई मांगे, ना जाई मांगे, लेकिन जाए के परे। आज चलता ना, आज बिना पैसा लेहे जाबो न करब, न दिन तो आज बवाल कइ के जाब। मूड खराब होइगा साला। का भैया, अजय जय राम। अरे सेठ जय राम, जय राम, जय राम। का हाल चाल है? ठीक है सेठ। अरे हम कहेन ना, व्यवस्था है? कथी व्यवस्था सेठ? अरे वही पैसवा के हो, जौन सामानवा ले रहे हो। सामानवा? भुलाई गयो? कौन सामानवा सेठ? दुकानिया आप गा रहे हो, कहो सेठ सामानवा दे दियो, बियाहवा बाय हमरे। अच्छा, बियाह वाला सामानवा? और का, तू जानता हुआ आलू गोभी लावा रहे हो हमरे यहाँ से, जैसे दुकान बा वही सामान मतलब वो आलू गोभी खरीद के लाए हो हमरे यहाँ से। सेठ, आराम से बोलो, नहीं मेहररुआ सुन ले, दिक्कत होई। का तू मेहररुआ डेरात हो? अरे यार, तुहूँ सेठ यार, कही तो आराम से बोलो, अब कचकच होई है भाई। नहीं तो हम काहे के नहीं आराम से बोली? हम सामान दे हन तो पैसा ले आवा हन, कोनो चोरा के थोड़ा मंगाए आवा हन। सेठ, अबहीं व्यवस्था नहीं ना यार। काहे नहीं व्यवस्था? काम धंधा चलते ना ना सेठ, कहाँ से बताओ, हमार दुकान बैठी जाते है, बताओ, थोर पैसा बाय, इतना इतना पैसा कई दिन गम करे रही। अरे सेठ, काम वाम चलते रहने दे देबे। काम चले के बात नहीं ना, अगर हम घरे ना आवा होइत मांगे तो तू मिलबो नहीं करतो। दुकानी के लक्की जात हो तो चुप्पे से निकल जात हो बगल कहीं। सेठ, एक ठो पड़वा बा, वही बेचब तो तुम्हें दे देबे। तू चाहे जौन करो, हमार पैसा चाही। अब आज हम पैसा लेके जाब। अरे तो पड़ौना बेची तब तो दी सेठ, कहाँ से दी बताओ, काम धंधा नहीं चलता है। नहीं तो हमसे बताए रहो हमार काम न करे, पैसा न देबे। अब तू सेठ, आप वही वाली करता हो, अब जबरदस्ती वाली। वही वाली का हो? आज आए सामान लाए है। कहा था पड़वा बिके तो देबे? हैं? ई बतावा, पड़ौना हम खवाई थी हन, तो पड़ौना काहे बेचबा? तू पड़वा खावत हा? और सेठ, ई बतावा, तू काहे घरा छेके है हमार? अरे हमार पैसा लागा है। बस तोहार पैसा लागा है? तुहे नहीं पता है का? हमें कौन पता? अरे ये हमरे खेत सामान लावा रहे। जाओ सेठ, इतना दिन से हम रटे हन, हमें ताई झुमकी बनवाए दियो, ये हमें ताई झुमकी लावे नहीं गयो, तू बताओ तो तोरे के सामान लेके आए। ये थोड़ सामान थोड़ लावा है, थोड़े पैसा दे रहे, अबहीं 50,000 उधार बा इनके लगे हमार। क्या ठीक है? ये सात तल्ला क मटर माला लावा रहे। हाँ? नहीं, गलत होइगा, मटर माला नहीं, तीन तल्ला क झुमकी। हाँ? और सात छप्पा क मटर माला लावा रहे। अच्छा। और ये जानते हो, तोहरे ताई नहीं लेका। ई बताओ, हमसे तो कहत रहा कि अपने बहिनिया के बियाहवा में कुछू ना देहे ही, तो कैसे कहता है झूठ बोलता है सेठ कि तू झूठ बोलत हो? जा यार सेठ, तू आके लड़ाई दिहो घर में हमरे। लड़ाई नहीं दिया, सुनो भौजी, इधर लखो हमार बात। ये कहिन सेठ, जैसे हमार बहिन वैसे तोहार बहिन। हाँ, हाँ। ठीक है, अब हम तोहार पैसा दे दिए भाई। का हथवा जोर जोर बताओ, तो हम देखित ना बाटे ना, अंधर हन का? ये कहिन कि जैसे हमार बहिन वैसे तोहार बहिन, और सेठ सामान दे दियो, और उधार व्यवहार हम तोहार पैसा 6 महीना में दे देबे। और इनका हम देखो सेठ, हम आज के रोज से मांगी थी हन कि हमें तीन तल्ला क झुमकी चाही, पाँच छप्पा क मटर माला, और पावजेब लाई दियो। हम अपने नैहर में रहन, सब कुछ पहिरत रहे मेर मेर के। हमार भैया की हमरे कहाँ सिकड़ी लाई दे रहे पातर पातर, 40-50 हजार की सिकड़ी रही ही। अब काने के एक सोने के बनवा रहे, सुई तागा रहा है। अब का नैहर में झुमकी थोरो पहिरबे, बियाह नहीं भरा था, नहीं वो बनवा दे होते। अब बताओ, ये हियाँ आई है, अपने बहिन का इतना इतना देहे हैं, और हमसे कहिन कि हम अपने बहिन का वैसे बियाह के ही ओका चीज ना अरे, हम इनका समझाए नहीं, ये गए हैं तो इनके लगे 30,000 रुपया रही, तो इनका हम बताएन कि एक ठप्पा क मटर माला और एक तल्ला क झुमकी ले लियो, 30,000 में दोनों बन जात रहा। तो ये जानत हो का कहिन, कहिन जैसे हमार बहिन वैसे तोहार बहिन, और सेठ पैसवा तोहार हम देबे, हमरे लगे 30,000 बाय और 30-40 हजार का उधार कइ दिए, तो हम कहेन तोहरे ताई तो उधार हम 50,000 का कइ देबे। तो इनका हम 80,000 का सामान दिहन और ये 30,000 हमार दिहिन और 50,000 उधार कइ दिहिन। 6 महीना कहे रहे, हम कहेन चलो व्यवहार के बात है, 1 साल नहीं मांगेन, 2 साल नहीं मांगेन, 3 साल बीत गया। बताओ, बहिन के तान के निकल गवा, हम कई रोज से मांगे थे, हमें तान के 1 रुपया ना। ई बतावा, हमरे खांसी आवत ही है, कहन हमें ताई दवाई ले आओ, तो गए का कहा कि सल्फास उमा धर रहे टंकी में है गेहूं के, वका उठाए लाए। बताओ, का खाए रे तो मर जाब कि जिंदी रहबे? सेठ। हाँ भाई। हम कहा तू बैठो जाए, झाड़े है। झाड़े जाता हो? हाँ। और हम जानी पैसा लावे जाता हो। अब झाड़े लगबे करे इनके। अब बहाना न खेलो, बता देते है। सेठ, हमहू तुम्हें बताई थी हन, हमहू का तीन तल्ला क झुमकी और पाँच ठप्पा क मटर माला और यक्खी पावजेब, इन्हन के वहाँ पे लिख ले है डायरी पे, जहाँ इनके उधार लिखे हुए है। और हमें लाए के दे जाए बाद में। सामान हम तोहार कालिन का हो ले आई। हाँ, तो लाए दे जाए और इन्हन के लिख दे हा। अरे सेठ, अबहीं काम धंधा नहीं चलता है, बाद में देखा जाए। नहीं सेठ। नहीं तो ये काम करो ना, इनका दे देबे और पुरनका हमार दे दिहो, फिर एक आध साल में दे दिहो। हाँ। ठीक रहे? इनके पता चले। बताओ, हमरे नैहरे मा हमारे भैया जवन है, हमरे भौजी के ताई तो नौ ठप्पा के मटर माला लेहे हैं और तीन तल्ला झुमकी ठप्पा के ये जोन लगा रहा था सेठ, ये इतना चाकल बा इसे। तो तोहरे उताई वैसे बनाए दिए भाई। हाँ। अरे 50,000 में होई जी। और हियाँ हियाँ तक हमार भौजाई चुड़िया पहिरा था, हियाँ हियाँ तक का। अरे तो हरदम तू नैहरे नैहरे करा, तू कह दियो लाइ दे दिए ना। काहे दे दिए? काहे न दे दिए? हरदम नैहरन के बखान करत ही। बियाह गवन कर दे, इनके भरोसा के ये पहना ओढ़ा, कि बस भाई पहना ओढ़ा। नहीं, नहीं, इनके जिम्मेदारी होत है। तो फिर? एकदम जैसे करवावत यहाँ बेइज्जती हियाँ सेठ के सामने। बताओ, टहल काहे तो कही है कि नैहरे चली जाबू, तो हियाँ के टहल ना हुए, और का कहा कि वो करी कहा तो कहा था, कहना अपन नैहरवा से मांग लेती हूँ, नैहरे के तो ताना तू करत ही तू। नहीं तो हम तोहार सामान पहुँचाए देबे और पुरनका पैसा देवा दिहो। सेठ, अबहीं सामान नहीं दिए का है। सुनो सेठ, जब होए हमें यह कहे तो नैहरे के बखान करत हो, तो नैहरे के बखान करत हो। हमरे नैहरे में वही लायक मनई है तो काहे ना बखान करी? सेठ, अबहीं इनका झुमकी टुमकी नहीं दे का है, जब हम कहब तो देव। कैसे ना दी है सेठ? इनका हम समझायो रहन, हम कहन जैसे एक ठौरे लियत हो वैसे थोड़ा छोटे मोट ले लियो अपने मेहररुओ के नहीं। देखो। तो ये कहिन कि उके लगे सब बाय, उके भैया देहे है। इतना बहाना मारिन हमसे। कहिन, अच्छा। कहिन हमरे मेहरारू लगे बाय, तू काहे उके चिंता करता हो? हम कहेन नहीं, जैसे उधार करते हो तो 10-20 हजार ही लगे। जाओ अपने घरे, और हमका का कहा कि हमका जौन जौन मांगे हैं, वो हमें दे दिहा और इनके डायरी पे लिख दिहा। ठीक है, पैसा पहुँचा दिहो। ठीक सेठ? हाँ। चलो। हम जाता हम, पैसा हमार पहुँचा दिहो, सामान हम काल भौजी लाग दे जाबे। हाँ। जा। गजब सारे चूतिया बनाए गए भैया। ई सार सेठवा सार हमरे मेहररुआ वाली करता है। देखत हो भैया, एक जनी है हरदम जौन है नैहरे, नैहरे, नैहरे बखान करती हैं। साले किनके नैहरे तो हम तंग आइ गएन, कुछु न लाउब हम, न सेठऊ सरऊ के लावे दियब हम।